गई है। आखिर कितने ले थे ससुर का, आवत, आवत। आवे दे। लागत बहुत ऐसन बाटे यार, कहाँ सऊदीए के नाई लगता बाटे, सारे एकदम देखत नाई है। सऊदीए कटबे किया राजू, देखा तो नाई। अरे देखा सारे के कैसे हुलिया बनाए। ये क्या थी? हमको नहीं पती। ये सब क्या थी? ओए भाई, तू कौन थी? कौन थी भाई? ओ भाई, तू कौन थी? कौन है ये, व्यापारी हैं का? हाँ, ये हैं, देखत है, लल्लनटाप हैं एकदम। अरे तू, हमको तो उस दिन मिला थी। हाँ, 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 हाँ। किधर गई? भैया, पालागी। क्या पालागी, क्या पालागी होती है? Good afternoon. ये गुड आफ्टरनून क्या होती है? नमस्कार थी। हमारे यहाँ तो वो होती है। क्या होती है? ऐसे। अच्छा, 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 अच्छा। ऐसे होती है। और क्या लेती? गाय बेचे रहा। गाय बेचती है कि खेत खरीदती है? बेचे रहा। बेचती है? हाँ। ठीक है, कितना दाम है तेरी? कितना लगाओगे? हाँ, रुक, पहले चल के देखते। ये तेरी गाय कितने की डॉलर देती है? डॉलर क्या होती? डॉलर तेरी की ना मालूम? नहीं। अरे, तेरी गाय कितने की बिकेगी, उसकी डॉलर क्या होती है? पैसा। पैसा? क्या पैसा होता है? Money, money. हाँ, हाँ, मनी, बोल कितना? 50। ये 50 क्या होता है? हजार, हजार, 5000 रुपीज। 5000 रुपीज? हाँ। चल ठीक है, मैं देती है। आओ, देख लेती। नहीं, ऐसे नहीं देती, पहले देखते ही मैं। देखो, देखो। हाँ, देखती है। देखते हैं ना। चार बच्चा एक साथ दे। देख ले, बहुत अच्छी गाय है। क्या अच्छी गाय है? ऐसी अच्छी गाय रहती थी? हमारे यहाँ तो ऐसे कुत्ते हैं, बिलार हैं। हाँ, ये क्या है? ये गाय है? ऐसी गाय रहती है? तब कैसे गाय रहती पैती है, बोलत है आई ये। कितने बाल्टी दूध देती है ये दिन भर में? दिन भर में ना, एक टाइम एक बाल्टी दूध देती है। ये टाइम क्या होती है? अरे, अभी तू ही तो बोला टाइम। अरे बाबा। चूतिया है क्या रे तू? हैं? तो बोल, ठीक है, मैं इसकी देती है पैसा। कितना देती, बता? कितना लेगा तू? 15,000। चल, ठीक है। 15,000, 50,000 रुपीज। हाँ, देत है ना, रुका रहो। अरे, अरे, कैसे तीतू तूती करत रहा भाई, कैसे देत है रे? ये क्या? तो क्या हुआ, मैं सऊदीया रहने लगा तो क्या अपनी मातृभाषा को भूल जाऊंगा? ए, कैसे रे भाई, तीती के पहले ना का ऐसे टटुआई बोल सकत रहा भाई, टटुआई कैसे चढ़ा भाई? अपने जन्म है, अपनी मातृभूमि है ये। बस चश्मा लगा के चला आई है। चश्मा लगाए ले, तौली पहन ले। ए बाबू। आज तीती तीती करत ए बाबू, औकात में थोड़ा रह। ये चश्मा मालूम है कितने का है? सऊदीया का चश्मा है, अभी आप कभी देखा जैसे अब यहीं खा रहे, यहीं बोल, तो मार के, यहीं भाषा बोले, हाँ। एक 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 दिन बोल, जाने। अब आ लागम मारे। बस, ऐसे बोले। हाँ, चल ठीक बा, हम देत हई। चल दे, निकाल पैसा। एक महीना में कई बच्चा देत ही? ज्यादा ना, चार। चार बच्चा एक महीना में? हाँ। कई डेग दूध देत है एक टाइम में? दे ना। एक टाइम में कितना दूध देत है? अनगिनत। अनगिनत? अरे चूतिया, एक बाल्टी, एक डेग, एक कराहा कितना देत है? तो दूधवा, तुझे दूधवा पूछे थे। एक कराहा। एक कराहा देत है? बोले तो एक बाल्टी। बोले तो एक बाल्टी, एक बाल्टी। बाप रे, अरे। रेवा सजन, हाँ, बोले तो एक बाल्टी। अरे बाप रे। साले तुम, अरे, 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 ऐसे क्या हुआ जी? अरे, अरे, अरे। अरे, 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 का भरे सऊदिया के? सऊदिया का, अरे। अरे साले, क्या कर रहे हो तुम लोग? छोड़, छोड़, छोड़ साले। हमारे ये क्या? दादा, एक नाइया हो तो आए। हट रहा आगे से। अरे, पगड़ी सगड़ी लगाए है, पहले चला है, कुछ है, कुछ है। चला ला।